हेलो, हाँ बेटी, और बतावा। ए अम्मा। का हो? वो दुआर में बिसारती रख वाला बेटी, बतावत है। वो दुआर में बिसारती वाला आयल बा। 10 ठे रुपया दे देतू तो रबड़ ले लेत, हमरे लड़की के बार छिटकल है, बांध दे। कैसन रुपया? अरे हमें रुपया दे हऊ का, उ रुपया मांगे? अरे अम्मा, 10 रुपया तो मांगत ही, दे दा अम्मा। का 10 रुपया कतौ बही जात का? अरे अम्मा, बही तो नाई जात बा, बाकी दे दा, हमरे लड़किया के बरवा देखा तो कौआ नियर लटका आ गया, ऐसे ऐसे करत बा, निक ना चुपई रहू, जाई के धरे हुआ ले ले, हमरे लगे ना एको पैसा बा। अरे अम्मा, कुल कमान तोके देवन तो हम कैसे लेवे जाए? कहत है चुप रहा, हमसे बात जबान जिन लड़ावा फालतू, हम देब ना, हमरे लगे पैसा एको ना। अम्मा, दे दा हमार बिटिया, हमहू के निक लागत खजूरा, हमहू अपने के ले ले, हमरो बरवा खुला खुला रहेला, कैसे होया, इलिप किलिप लगा। एक दाई कहि देहे ना, हमरे लगे पैसा ना आइबे, बार बार हरदम मम्मी दे दे, मम्मी दे दे, ई का हौ? अरे अम्मा, तो कैसे वैसे हम रही, बानी झारी ना? बाना झारा चाहे ऊपर पर जा। अरे अम्मा, दे दे, देखा बिसरती वाला जात है अम्मा। जा हो जा। अरे रुका भैया, अम्मा दे दे। जा भैया, जा, जा, हमरे पैसा ना आइबे। नहीं भैया, अरे रुका रहा। बहुत हरामी हौ। अरे अम्मा, दे दे। तू चला जा, रुका जिन यहाँ, ना अच्छी बात ना होए। आए अम्मा, चला गया। हाँ, जा, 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 जा। ए भैया, रुका, तोके गेहूं दे के लेते। गेहूं देबू, टंगरिया तोड़ नहीं आइबे, आई हो गेहूं देब। आज ये गेहूं देही, चल देखी पहले ता। पता नहीं केकर फोन आई है। हेलो, हाँ रीता, हाँ घरे है, तू कैसे हो? नाही भुलान नाही, बतावा, तनी तनी भुलाई गई। अच्छा, एनिवर्सरी बाटे तोहार? अरे तब तो आवे के पड़बे करी, केक वेक मिली, पार्टी वाल्टी एकदम मस्त। हाँ हाँ ठीक बा, आइब, तू टेंशन मत ला, जरूर आइब। हाँ हाँ, उन्हों लोग अइहैं ना, अच्छी बात बाटे। तब संझा करबू कि सुबेरे? 7 बजे? तब तो हमार मम्मी परमिशन दे ही देंगे। चला ठीक बा, हम व्यवस्था करत हई, मम्मी से अपने बात करत हई, फिर आवत हई ना। हाँ ठीक बा, रखत हई। चला, मोबाइल चलावत रहे, फोन आई है, केक खाए के मिली, मजा आई। दुइ चार जनी नहू लोग आवत हईन, रीता, पूजा, कितनी जनी नेहो आवत हईन, मजा आई है। चली मम्मी से बतियाई। अरे बाप रे बाप, इन्होंने कपड़ा सपड़ा नाई देही ना, तू उतरबा न करी। रात दिन यहीं परा रहे, लथेर उठे, धोई धोई खाली धई देही। हे मम्मी। का बिट्टी? एक तोसे काम रहा। का काम बा, बोला? हम कहत रहे ना, हमरे सहेली के एनिवर्सरी बाटे, तो हमें जाए के बाटे, तो हमें 1000 रुपया चाहत रहा। चाहता? हाँ। ठीक है बिटिया, ठीक है। तोहरे यह दिन पर न देब, साल भर में त कई दाई आवत है, तब कौने दिन देब रनिया? चला तोहे दे दे हमार सीता, देब, धरे है पैसा, चला दे दे। ए मम्मी, 500 बढ़ाए देतू तो हम अपने भी देख के कपड़ा ले लेत निक के। ठीक है, ठीक है, चला 500 बढ़ावे का तो हम 2000 रुपये तोहे दे दे। सही में? हाँ। ठीक बा, तब ठीक है, चला। जानी चल। ठीक बा मम्मी, दा पैसवा। चला दे देत है, धरे है बक्सवा में। ठीक बा, बा। चला। 2000 की व्यवस्था तो होई है, अब 1000 के ना व्यवस्था और करे के बाटे। चलते ही भाभी से कहबे 1000 दे देंगे तो हमार काम होए, 1000 गिफ्ट ले ले, 1000 के पार्टी, 1000 रखे रह, जब आइब जाब स्कूले तब काम दे दे। चली भाभी से मांगी तो। बतावा, हमार बूढ़ा 10 रुपया हमके का बे भाभी, कैसन मुंह लटकाए हो? कुछ नाई बहिनी। हे भाभी। बोला। एके तोसे काम रहा, कहा तो कही। कहा तू, काहे न बहिनी, कहा, जवन कहे के बा कहा। हम कहत रहे ना, हमें अपने सहेली के एनिवर्सरी में जाए के बाटे। त हमहू के लियाए चलबू बहिनी? अरे तोहे ना लियाए चलब भाभी। काहे बहिनी? तू का करबू हुआं सहेली में हमरे जाए के? हमने जींस टॉप पहनी, तू लुगा पहन जाबू, हमार बेइज्जती हो जाई। हम एकरे बिदा आए रहे ना कि 2000 की व्यवस्था होई, अब 1000 तू दे दे तू, तो हमार काम होई जाए। जात रहे एनिवर्सरी में कुछ गिफ्ट लेते जाए। अरे बहिनी, कब से बिसारता वाला दुआरे आए रहा, चला गल, हम एक रबड़ ना खरीद पाए, आ तोहे कहाँ से 1000 रुपया हम देही? ई बतावा, 2000 रुपया के जुगाड़ कैसे करू हा? अरे मम्मी दिहे ने, मम्मी, भाभी, 1000 तो खुद है तू ना। हमार सास? मतलब मम्मी देनी है तोहे? हाँ, हमार माई दिहे से का बे? अरे हमरी राम रे राम। का तू पड़ोसी खाऊ का ऐसे बोलत हो? हमार सास, हमार माई, तोहार माई एक्के थई ना। हाँ, हाँ, उ है, मतलब हम सोची ठीक बा, हमरे पैसा ना बा बहिनी, जा कहीं और जुगाड़ कइला। चला ठीक बाटे, सीधे मुँहे कह दू ना, अब तोसे मुँहवे ना खोलब, जा। अरे राम हो राम, बतावा बुढ़िया के आगे हम इतना गिड़गिड़ाए, इतना चिल्लाए, इतना रोए, बिसारता वाला चल गल, हमार लड़की के झोटा वैसे खुला रह गल। बुढ़िया 10 रुपया ना देहेस रबड़ खरीदे बदे, और बिटिया के 2000 रुपया देहिन है। अब्बे चली थे पूछी थे बूढ़ा से, भतार हमार कमाए कमाए भेजत ह, हाँ, और खर्चा अपने करत हईन, हमके खे रबड़ खरीदे बिना मोहताज करे हईन, इनका छोड़ब ना, बुढ़ना से पूछी थे। ए अम्मा, ए। का दुलहिन? ई बतावा, हम तोहसे 10 रुपया माँगे है, तोहरे नाई निकला ह। तब का भा? तब का भा? बिसरता वाला चला गला, रबड़ नाई ले पाए। हमरे बिटिया के बार खुल्ला बा, भूत नियर बन के डोलत बा। तोहके ना माया लागत है कि हमरे पोती के बार खुल्ला बा? तो का होई गे? का होई गल? लड़किया हुए खुल्ले ही रहत का बा? अबे कह दे तो जर जाई। काहे ना जर जाब? कब कहबू तू, कहा? बहिनी के कैसन 200 रुपया दे, और 2000 रुपया दिलू, हाँ? कहाँ बहिनी के देहे है? काहे ना देहे है? का, उ तो हमसे कहत रहनी कि माई देहे बा 2000, हमहू से गरनिया माँगे, हमरे रहबन कल कहाँ से देई? झूठा ही कहत रही, हम पैसा ऐसे ना दे, मेरे पैसा देहे हऊ पैसा, जानू कि ना? हट के चली जाऊ। ई बतावा। पैसा ना धरे है, के देहे बा हमें धरे के? के देहे बा? हट के चली जाऊ ना, मारब दो झापड़। हमार मनसेधू कमात रखत रहत है, एक रबड़ टिकुली बिंदी के भरना इनके जरूरत है, बुढ़ना के। सुना, अगर नहकारत हो कि ना देले हो ना, बोलाई पूजा के, पुछाई। बुलावा, बुलावा। हाँ, बुलावत है। ए पूजा। भाई हैं। पूजा बहिनी, इधर आवा तनी ता। वाह, खुशी खुशी आवत है। का बे भाभी? का बे माई? का बे भाभी? का है बतावा? तोहे 2000 मम्मी देनी है पैसा ना? हाँ, माई दिए से का बे? कहाँ रे? ऐसे डांटा है। माई दी तो का झूठ बोलत ही भाभी? शादी। भाभी आई हैं झगड़ा करे, झूठा पूरी ताहू बोलत है। काहे झूठ बोला? हम कहाँ झूठ बोले? माई तहीं दिए ना। देख ले, अब रहे दा, अब रहे दा दबावे के। हम जान गली जानू, बहुत दबावत हो तू बिटिया के। अब भाभी ते काहे झगड़ा करत है, हम बता दे। झगड़ा ना करती बहिनी, 10 रुपया मांगत रहे बूढ़ा के निकलल ना, हमार जीव मार के बैठी रहे कि हमें 10 रुपया के औकात ना रहे देते। एक बाटे तो तुन्हा लोग झगड़ा करत हो, हम जात है, हमें लेट होत बा। हे, का मम्मी? हमार तोहर पटीदार हउए, ओके बिना उ झगड़ा करे, देबउ ना के ओकर देहियो बदनाम के हउ, बिटिया के नहीं, बिटिया बिना देहे चमकावत हैं कि लेहे है, लेहे है, देखावत हैं। तोहू चमकत हउ, हाँ। तोहू देखत है चमकत हउ। यही से त मांगत लिए रबड़ भर जुर्बा न कल। हट के जाबू? हाँ, हाँ, हट के जाबू? अरे माई, हरदम जब देखा तब चली यहीं हमरे लगे कबुरधन फाने। कतौ गोहूँ बेचे बिना न खड़ी हो जाई, कतौ चाउर बेचे बिना। आवत है, चलत है, बेटवा के लगे फोन कइके बतावत है। The next day. कब्बे से कुल दुआर गन्हात रहा, केहू देखात नाहीं, हमहीं मार देई झाड़ू। का रे हे बिटिया हे। का माई? तोर भाभी का करत हईं? ते झाड़ू मारत है, छोड़। अरे इतना निक निक हाथ बाटइ है, तब हिम करिया होइ जात बाटइ है। देखत है या कुल खड्डा पर बिटिया हमरे हाथे में। का करी तोहार भाभी? फेंक ओहर झाड़ू, फेंक। अरे मम्मी, हमके केहू ना बा, गंदा बा, हमहीं साफ कर दे। साफ कर दे। ओ दिन रात बैठ के का करी ही? आई है यहाँ हुकुम डोलावइ, तू काम करत हऊ है, चला तू रहइ दे। हुकुम डोलावत है। हाँ, बाप रे बाप, आई हैं निहा लिखाइ लेहे हैं, दिन रात बैठे बैठे हमरे बिटिया झाड़ू मरवाई ही, पोछा मरवाई ही, अपना हुकुम डोलावत हैं, बड़ी करतबी भई हैं। सरसों दावे लायक हो गइल बा, एकदम खरखराए गइल बा। लड़कन खेल खेल के झार ना आवत है हमार सरसों। देख माई, ये बैठ के गप्पा ए, ये का होता? अरे अम्मा, ये कहती नहीं सरसोईया खरखराए गइल बा, ट्रैक्टर बोला दे तू तो दवाई जात। हम कहे त दावत है का बैठ के? नाही देखत रहलिए, देखी झुराई गइल बा, एकदम झुराई गइल। मतलब टाइम पास करत है, सरसों देखत है मीज मीज। काऊ अम्मा टाइम पास करते, इतना काम करके घर में से अइते है। कवन काम कइ के आऊ है? बिटिया हमार झाड़ू मारत है, ओकर इतना निक निक हाथ गोड़ करिया होइ जात, धूर लागत, माटी लागत, हाथे में कुल खड्डा पड़ गया। तू आपन जान बचा के सरसों दावइ आऊ मीज मीज। अरे अम्मा, तनकिया से रहल बटोरे की बहिनी बटोरे लगने, हम का जाने कि तू गुस्सा पूरा ओसार लाइक सीढ़ी लाइक बटोरे का झूठ बोलत हऊ? काहे बटोरी बहिनी, छोड़ देले हो तो हम बाद में बटोर लेले होई। गन्हात रहा तो हमके बटोर देई। जियो छुपाए छुपाए सरसई दावत हईन, कतौ कतौ बालू मीजत हईन, कतौ नून नेनुआ चाटत हईन। हम तो इनसे बन्ने हार गई है, जांगर छुपाए छुपाए दरे दरे। खाए के बेर इतना खा दो कि हमार बिटिया ढेर खाई लेलस। देख ले माई, देख ले हमार खाना निहारत है। का रे हमार बिटियो तोके अपार भई बे, उहे ढेर खाई लेता, बनवत ही है, तोर ना भरत बा, हम तोके देवई आवत हई। हम जात है, कहले थी बोला मत जानू कि ना, हमके कैसे ना बोलब, नेकुरा मारा फूट जाए। आई है उ है। करत आई तब मारे मारे करे रहो तू हमेशा। हरदम देखी फोन ले हेलो, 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 हेलो। पता ना कैसे तू बतियावत, तू चल के भाई बेटवा सोरहन देइत ना। हाँ, दा जाओ रहा, हाँ। जानू हम कोई से बतियाइत ना, तोहरा बेटवा हमेशा टिनकाए रहत है। बेटवा टिनकाए रहत हन। रातों दिन इनकर देखत है फार्मूला बढ़ाई चला जात। जा चम्मर के जो घरे में बर्तन छिट छिट का माज। 10 रुपया निकली ना बुढ़ना से, बिटिया के देवे तो 2-2000 निकल जाई। 10 रुपया तोहरे बाप के कमाई दे, हट के चलिए जाऊ, न मारम नेकुरा फाट जाए, जाए चम्मर के। भतार के कमाई पाई पाई के बुढ़ना कुल रखे हैं बक्सा में, पेटी में, और बिटिया के देवे बदे रहा था, हमरे बदे जर जात है इनकर। और काम बदे आ रही है तो उहो भुलवाई देत हैं, कुछ करे बदे आ रही है तो। हेलो। हेलो। हाँ। का हो? अरे का पैसा भेजत है कुल अपने माई के खाता में, हमरे बदे देत है एको? का करबे तै पैसा, जौन जरूरत पड़े माई से मांग लेवा कर। हाँ, ऐसे मत बोला जाना कि ना, बिसारता वाला आ रहा, 10 रुपया मांगत रहे, जूरा खरीदे बदे ना देहिन है। अब हाँ, हमरे माई के बारे में कहबू त ना, धइ के नकुलुला तोर फोड़ देब, हमार माई इतनी गड़बड़ ना हो। गड़बड़ ना है, बाकी एक पैसा देवे बदे हमेशा मोहात रहा है नी, वो बिटिया के 2-2 हजार थमाए देत हैं। हमरे बहिन के बारे में, हमरे महतारी के बारे में एको लफ्ज निकारू तो जान लो, आए के बाद तोहार नेकुरे फोड़ब। अच्छा, ना हम कुछ ना जाने, हमरे खाते में भेजा, हम अपन सामान खरीदब। ना भेजब तोरे खाते में, जब तक जियब तब तक माई के खाता में पैसा जाए। हाँ, भेजा अपने माई के खाता में, फिर हम एको कामो ना करब, नैहरे चली जा। ए, अब आए गुस्सवाऊ जिन अम्मा, सीधा नाहीं त हम ससुररिये उतर जाब। उतरिया, बाकी हम चल जाब नैहर, जब हमार ना डिमांड पूरा होई त हम चल जाब। रख कलूटी फोन, रख। पगला काट देलस फोनो। बुढ़िया ऊपर से जीव आए बा, ऊपर से फोनो काट देते हैं। कुल पैसा अपने मइये के भेजिहैं, हम कुछ ना आई। चली जाब नैहरे ना, बूढ़ा को सूखी सूखी रोटी खइहैं, तब समझ में आई। The next day. आज बहुत लेट होई, हमार कुल सहेलिन चली गई हैं और हमें लागा सर जी मरबो करिहैं अरे आज। हे बिटिया, हे सुन, सुन। का बे माई? अरे रनिया, निक के खाबो ना आई कि वाला टिफिनिया लेहे जा। अरे कायदे से। मम्मी, आज बहुत लेट होत रहा ना, एकरे भी तो जल्दी जल्दी में जात रहे। अच्छा, चलत है ना? आराम से जा, देखू कतौ गाड़ी घोड़ा के लगा लड़ू जिन तरह तेज जात हऊ। नाही माई ना, कतौ न लड़ब, एकदम अपन रोड धइके जाब, अपन रोड धइके आई। ठीक है, जा, जा आराम से निक ध्यान लगाई के पढ़ू। हाँ, ठीक बा माई, पढ़ब अच्छे से। पढ़ाई में ध्यान लगावा करा, तो कामे धंधा के चिंता ना आई, जा तू। नाही, हम का करे कामे धंधा के चिंता करी, हम्मे का करे, तू हऊ ना बहिन हमरे बिदा। ठीक हो, ठीक हो, चला। ठीक बा माई। बिटिया हमार जाए पढ़ाई लिखे कायदे से, काम धंधा त हम बाटी ने, इनकर भाभी हैं, करबई करिहीं। बिटिया त हमार चली गई पढ़ाई, अब हाँ आए त काऊ खाए जाई, देखी जवन खाना होए हटाए दे, आए त खाए। खाना रहा जवन हटाए के चोराए के तोप देहे। हमार बिटिया आए त खाए, इनके गर्ज होए अपन बनवाए। इतनी कस के भूख लागल बा, किचन में देखत ही कुछ ना बा, न रोटी बा, न भात बा, कुछ ना बा। नमक चाट चाट के पानी पियत है, बतावा। चलिए अम्मा से पूछी का भइल रोटिया ओटिया। ए अम्मा, वो बैठी है। बतावा, इतनी घास काट दे दे, गोरगोना को नाई नायन कौनो। दौरवा टूटी है, न गोद हटावा या कब ए अम्मा। का दुल्हन? ए अम्मा, हमरे बड़ी कस के भूख लागल बा अम्मा। तो हम का करी? इतना रोटी पोए रहलिया, आ सुबेरे आधी रोटी पे नमक डाल के लिपेट के तेल लगा के काट काट खाए रहली, उहे खाए के बाटी। का भइल इतनी तो का रोटिया? भा जब नमक लगाए के तेल खाए हऊ, बात उन गद पकड़े। अरे अम्मा, आधी रोटी से कौन पेटे में हमरे जनाई? तो का करी, हम पोइक देई क्या? का भयल खनवा कुल इतनी रोटिया? बिलार उलार खाए के होए। अरे अम्मा, बिलारी के पेट कितना बड़ा होता कि इतनी रोटी खाए गई। हम ना जानित, हमसे बहस जिन करा। काहे से कि पोवत तू हऊ, मलकिन तू हऊ, हम तो जाता ना है किचन में, देखता ना है अरे कितना अम्मा, पोए बड़ी हऊ। कस के भूख लगल है। चल तू ना तलवा खोल दे, तू तो आटा सान के रोटी पोई लेत, खाई लेत। तो रोटी पोई खाई ले ना, हम का बंद के आई क्या? और का बा, पोई ले तो बा गरियाइबू। चुपई रहू, बिना बात के बात जिन बोलू। इतना इतना रोज गोरुन को जाए तो खीस खराब होत, हमें नहीं जाब गरियावे। फालतू, फालतू देह बेचे बिन इनके सहूर सीख ले हैं। आज बहुत तेज से भूख लाग बा, आज के सब्जी बहुत मस्त रहा, खत्म होई है। ए अम्मा, हाँ। तब जाते हम बनाए के दू रोटी नमक मरचा से खाई ले। ए, बहुत दिन भर खाना बनवाई आली भाई हऊ, दिन भर चूल बरे, चुपई रहू, खाना बने संझा के। अरे अम्मा। इकट्ठा ही, तब खाऊ। बड़ी भूख लागल हाँ, है। दिन भर भूखिए लाग बा तोहरे के। चुपई रहू, मनाई की नाई। दिन भर एतनी, एतनी मड़ार बड़ी भई बे। एतनी रोटी पोई लेही, खाई लेही, कहीं एक्कई खाए, अधियई खाए। का जानी कहाँ जात है। एतना, एतना आटा पीस के धई दे, कुल ओराई जात, बिना खाए। हरदम निकिर निकिर के है न माई, हम खाए न हई, हम खाए न हई। भगवान खाई जात हन, हवा में उड़ जात है। बाहर जमाना, पतोह यही पतोहा, पेट हक मड़ार, इनकर फालतू। ई पैदले पैदले रोज जात है, आवत है त एकर मुँह झुराई जात है। मन कहत बाटे एक स्कूटी खरीद दे, एक आपन स्कूटी से जाए और चलत है उनके शेखू के भैंसी के दूध लगाई दे, खाए पिए तब आराम से जाए। दूध लगाई देबे तबे एकर सेहत बने, तबे एकर दिमाग काम करे, तबे पढ़ लिख पाए। जाई घास झार ले। ए मम्मी। का बिट्टी, आई? पढ़ के आई गे? हाँ, बहुत देर से भूख लाग बा, चला खाना दा। हे बिट्टी। का? अलमरिया में धरे है खाना, जा ले खाई ले त। आज के सब्जियो बहुत निक रहा, कुल टिफिन खाइए जितना दिहे रहू, भूख लाग बा बहुत कस के। कहत है अलमरिया में बा, जा खाई ले। ठीक बा। बिटिया हमार पढ़ के आई गई, थकी जात डोलत डोलत रनिया हमार। अरे बाप रे बाप, एके बहुत बल परत है। दूध उध लगाई देई का? बिना दूधे उधे के का दिमाग कैसे आगे बढ़े हमरे बहिनी के? बहुत कस के भूख लागो, माई कहेस जो लइके खा ले, फिर कहेस लइके आवत, लइके अउतो ना बा। ले बिट्टी, ले, ले खाई ले। हाँ, लइके आऊ, पनिया ना लइके आऊ माई? पनिया ना लेके आई, लेत आई। अच्छा, लेके आवत है। खोजत ही कब से कूड़ादानी रखे बदे, कूड़ा मिलत नाई बा। वाह, दुअरवा बा, बिट्टी के लगा, चली उठा लियाई। का बहिनी? का भाभी, कैसन इतना धीरे से ताकत हो? बहुते बना लेलू का सब्जी रोटी? नाहीं तो। देखत ही खात हो तबे कहत है हम। तो का अबे खाना ना रहा का? मम्मी हमें लाइके दीन है। लागत कि अम्मा बनैली है ना बहिनी। खानवा ठंडा बाटे, अब कैसे बताई, पता नहीं माई बनाए हुई, हमें ना मालूम। ले बिट्टी पनिया। हाँ मम्मी दो, यहीं रख दो, बैग पी ले। खा ले। का तू खड़ी होके देखत हऊ? का? ई बतावा, हम तोसे मंगली हा, चला रोटी खतम हो गइल, चला रोटी पोई लेई, ना देलू आटा, ना पोवे देलू हा। ई बहिनी कहाँ से खात हई? धरे रहे और कहाँ से खात हई? अरे हमरे बदे ना धर सकत रहू, हमें ना दे सकतू एक रोटी? तू तो रसोइया के मालकिन हऊ, रातों दिनों हम पोवत हऊ, खात हऊ, कब खाए लेत हऊ, कब का कइ देत हऊ, हम तो देखतउ ना है। ओके त हम दू रोटी धइ दे, तोहरे बड़ी आँख होइ गई। अरे एक रोटी, आधी रोटी हमें दे देतू तो का हम मोटाई जाइत खा के? का हम हाथे तोहे देवे जाइत का? बनवत हऊ, मलकिन हऊ तू। हम तो ओके एक धरे न होई, तू तो आवत तनी दूर से पढ़ लिख के, उ सुखई परी रहत। तू तो अपने पेटे बिना दौड़त हऊ। हे भगवान, इतना पेट पहाड़ हो गला हमार तोहार। तो का हमरे बिटियो के पेट पहाड़ बा का? खा बुढ़ा, यही खियावा, हम चली जब नैहरे ना, बिना बात के बात झगड़ा जिन किहू। हमार बिटिया तोहार हिस्सेदार पटीदार थोड़ी है। हमरे पेट में हाथी पौड़ा थे, तोहरे समझ ना आए रहला कि एक रोटी पतोहियो के दे दे खाए ले, अगर चार रोटी इनके देले, एक रोटी दे दे तू तो का घट जाए? इतनी रोटिया पोई के तू धरे रहू, तू खाऊ खियाऊ, तो दुइये बची रही, पर हमार बिटिया खाए ले तो का होई गे? भर के टिफिनो देबू, इतना सारी रोटी, भात, दाल कुल दे देबू, अइहे तबो रख ले रहबू, खियाऊ। हाँ, सही कहू, इही बिना तोहार पेटै पिरात बा। खाए हऊ, गेगलान हऊ खाए के, सोचत हऊ बिटिया कैसे खाए ले, उहे रगड़ा बा, उही बिना आऊ तू चढ़ के हमरे बिटिया खाना देखे। हे भगवान। आ देखा, ल, मनई किने रोऊ गाऊ जिन, रसोइया जाए किहू, आ लेके आए रहन कूड़ा। अरे। जा तो ले कूड़ा उठावे, उठैबो ना करब, जान लो, फेंक देबई। करे भौजी, हमार खाना तोके ज्यादा तकलीफ देत बा का? काहे के बहिनी, तोहार खाना में तकलीफ ना देत बा, बाकी हमार पेटवा बूढ़ा जा रही थी ना, ई तकलीफ हमके होत। नहीं, नहीं, बूढ़ा ना जा रहा था, रसोइया तू करत हो, बूढ़ा जात है। हला खा ले तो, दे दे, हम ना खाब, ला, खा ले, ला। ला, तू लोग खा, हमार पेट अब जुड़ाए गल, जरत रहा था। तोर देखिन जर गई, नजराऊ देहे वहीं, पैठबो न करे। दे दे खाए भाई। ओकरे फेर में तू का परी हऊ? खा पिए सोझे से। बिहान से तोहे हम दूध लगाई देबै। दूध पीऊ। और ज्यादा देखू ना, तोहे ई जिम मशीन मंगाई देब। जिम किहू। कायदे से तोहार बॉडी बन जाए। सास तोहार तोहरे लगे नहीं आए। सही में? सही में माई? हाँ। हाँ, लगा दे दूध तो एक गिलास मारब हमहू रोज, एनर्जी आए हमरे। ठीक बा। हाँ, खा ले तू। ठीक बा, ठीक बा। ये जहाँ रहे, हमरे बिटिया के चक्कर में हरदम परी रही हैं। मलकिन अपना है, बिटिया के हमरे खाब नहाब ना देख सकत है, इनकर पटीदार हमार बिटिया है। ठीक माई, जा हम खा लेत है। खा ले, खा ले, पानी पी ले। बिहान लगाई दूध तोहे। हमार माई केतना केयर हमार करत हिन, हमें केतना मानत हिन। बताओ, हमरे बिना कहा रहिन जिम मशीन मंगवाए दे, बोल नाहीं पावत हिन, तबो एतना सोचत हिन। भगवान करे अइसन माई सबके मिले। हमरे माई जैसे ना, हमार तो जिंदगी स्वर्ग होइ गई एकदम। ए, ए दुल्हन, ए, का ये गुन्नान बैठी है? ला पकड़ा कुदार ला। हमरे पास ताकत ना रह गेले, हमरे ताकत चल के चुप मार, हाँ, गोड़ा ककरी, ला पकड़ा, पकड़ा, पकड़ ला, पकड़ ला। चला ककरी गोड़ा। अरे अम्मा, रहे दे, तू हमसे काम करावे के, हमरे ताकत नाई बा काम करे भर। तोहरे ताकत नाई बे? नाही, रचको ताकत ना बा, तबे ते यहीं घुसुर के आके बैठ गए। एक एक पसेरी जब पोई जात त कहाँ जात? तू खातू ना, हवा पियत हो? अरे अम्मा, खाइत ना त रही, देखाइत हमहू के हमरो बॉडी वॉडी बा, बहिनी के जैसे। तोहर ये खटहिया जात हौ, बॉडी का तोहर देखाए? हे भगवान, जा तू ना गोर ना, तू हम ना जाबे। उठ के चला, निकरा, जल्दी निकरा। हमसे ना हो पाई। हमसे ना होई पाए। मुआई बा, हमरे खाली नदी गाड़ू रहता ना, अखबिसही करी, खाई के, नहाई के, का उन्हें पैसा दे दू, कौड़ी दे दू, और इनके ताकत नाई बाटे है, खाली ओकर रगड़ा मचावे इनके आवत है। हे अम्मा। का? तनकी चल तू, हम आवत हई। कहाँ जात हऊ पिछरी? ए अम्मा, जाती तनी बिट्टी के बोला लिया, उहो गोड़वा दिन, जल्दी गोड़ाई जाए। आवा, बिट्टी के बोलावे जात हऊ। अरे वो हाई, तनी बोलाई ली आई, उनहू के बोला के लेके आवत है, तनकी रुका। चली आऊ कहत हई, चला। ना अम्मा, तनकी बोला के लियावे दा अम्मा। ए अम्मा, हमसे कल्ले ना गोड़ाई, हमरे शक्ति ना रह गइले, हमरे पेटे में जान ना बा अम्मा, हम कैसे गोड़ा? चल के गोड़ा मनई की नहीं। चला, चल के गोड़ा। अरे अम्मा, बोला ले तू बहिनी के, कल्ले हमसे ना गोड़ाई। अच्छा, गोड़ा, गोड़ा, गोड़ा। हमसे कुदरिया ही ना चला त का करी, जनमे ना रह गल अम्मा। अरे अम्मा, हमरे चक्कर आवत बा। देखा। ए अम्मा, देखा। अरे अम्मा। इनके चक्कर आवत है। अरे इनके अम्मा, चक्कर आवत है। बड़ा नकल आवत हमरे बिटिया के देख के। अरे अम्मा, हमरे हिम्मत ना रह। उठ, उठ, जल्दी उठ, उठ। और देखा, सब्जी तोड़ नहीं आवत अपने ताई। बहुत एकर मन बढ़ावे। बहुत मन बढ़ावे। बहुत मन बढ़ावे। मत मारा अम्मा। गोड़, गोड़। हाँ अम्मा, हम गोड़ लेती, मारा मत हमके। गोड़। हमरे जान ना रह गइल बा, तब हमसे गोड़वावत हऊ। तू कसाई हऊ, तू सास ना हऊ। जाए अम्मा। अपने मन से त करही, कहे पे मालूम देत बाटे, 27वाँ उपवास के हैं। गोड़त गोड़त हालत खराब हो जाइले। बतावा, ये आलू वालू कुल छुटा बा, यही लागे निकले के जरूरी रहा है कि हमार बुढ़िया कुल गोड़वाए। गोड़ हाली हाली, सोझे गोड़, सोझे गोड़। अरे, अरे, कैसन ई नखरा बनवत हई रे? हे, कैसन नखरा बने गिरत हई, हे? हे बिट्टी, पानी लेके आओ, पानी लेके आओ, नखरा बनाई लिए, लिए पानी लेके नहवाई दे, लेके आओ जल्दी। अरे माई, का भे? ए देख या, झूठा नखरा बनाई के बैठी बे। अरे माई, तो भाभी सही में बेहोश हो गई। अरे का भे से? भाभी सही में बेहोश हो गई है। चुप रहो। चुप रहो, तू उठा के। अरे माई, उठाओ, कहाँ थे, उठाओ। बेहोश नाई बे। अरे बेहोश हो गया बुढ़ना, देखत ना हो मुँह हुआ एकर कैसन हो गया, का करी है तै? कुछ नाई करे है, गोड़त रही अपनी। भाभी, ए भाभी, भाभी, ए भाभी, का करी है रे माई? कुछ नाई रे, कब्बे से आए रही कुदार ले गोड़े, कुदरिया छोड़त रहे, हम कहे जिन गोड़, जिन गोड़। कुदरिया छोड़त रही, मार दिए का कुदार एकर कपड़ा पर हम फुटा उठत नाई बा। नाई मारे ओरे नाई, खाली कहत रहे जिन गोड़। अरे के डॉक्टर के लगे ले चल, मर जाई, पकड़। जबरदस्ती गोड़त रहनी। जा, अच्छा उठावे, उठावे। उठ, जबरदस्ती। उठ, पकड़ माई, मने करत हई, कब्बे से पकड़त हई, मने करत हई, लेकिन नाई मानत। चल, चल, चल। अरे काऊ हम कही, हमें परेशान कई के धई देत हर बिजा। हे बिटिया हे। हाँ माई। तोके 10 दिन में देखा ही यहीं, तोर शादी बियाह करे के बा। हाँ माई। त एक काम करती। हाँ बोला। चल बिहान तोके तैयार कर दे, चली जो बम्बई, तनकी वहीं हथवा गोड़वा तोर साफ हो जाए, तोर शरीर साफ हो जाए। सही, सही माई? हाँ, यहीं जही एक दान तोके पसंद कैले। अच्छा माई, अच्छा। हाँ, ठीक है? हाँ माई। जाबू वहीं अच्छा अच्छा खाना मिले, फल फ्रूट मिले, अंदर ही बैठ के खाबू, साबुन निरमा लगाइबू, कायदे के क्रीम पाउडर लगाइबू, तू तोहार फेस अपने आप इतना अच्छा चमकई लागे। हाँ माई, सही कहा था। खान पान बदल जाए, तोहार खून बदल जाए, शरीर में रवन्ना आ जाए। सही कहा था माई, तब कपड़ा उपड़ा पैक करी? हाँ, हाँ, कपड़ा उपड़ा पैक कैला। ठीक बा माई, हम जात हई ना। हाँ। अच्छा माई, हम केकरी के यहाँ रहब? जात तो हई बम्बई, हम तो भुलाई गए। अरे बिटिया, तोर बुआ बाटिन भिमंडी में। हाँ। हाँ, भिमंडी में, हाँ, सही बताई माई, हाँ। बतियाए रहे, कहा हमरे भतीजिया का आवाई दे, का महीने अपन रह गया, अपन घूमता है। हाँ, बुआ के संगे जात तो घूमे में मजा आए। चला ठीक बाटे, जात हई ना। एक बात और तोके बताई दे गाँव से। हाँ माई, सही कहा था, तो मजा आई जाई। चला ठीक बा, जात हई। जा। The next day. आवा माई, आवा, ट्रेन छूट जाई, लेट होत बाटे। चल बिटिया, चल। हे माई, का बिटिया? तब चलत है, आपन ध्यान रखू ना। खुश रह रनिया, जा जहाँ रहू, अच्छे से खाऊ नहाऊ, अच्छे से ख्याल किहू आपन, हैं? हाँ, तुहू आपन ख्याल करू, खाना पीना ढंग से खाऊ। ठीक है, ठीक है, चला। चला, ठीक बा, चला, नमस्ते। ट्रेन आपन कायदे से पकड़ ला, जा। ट्र, ट्र। हेलो। हेलो रेखा। हाँ। अरे बहनी, कैसन तै उदास बोलत हई? तबीयत नाई ठीक बा। तोर ओहर तबीयत ना ठीक बा यार, तोर माई कोमा म बा। का? तोर माई कोमा म बा, कब आवत हई? हम आजे आवत है अपने माई कियन, काहे ना आई? लास्ट सांस चलत बहनी, आके देख ले रे। अरे भैया, हम अब्बे आवत ही भैया, हमार तबीयत ठीक हो गइल, माई के तबीयत सुन के, अरे बाप रे बाप, हम अब्बे आए। ए बहनिया। का? अपने सासो के लिए आए, आओ देख ले, अब काहे से न ये अंतिम घड़ी चलत है। अरे भैया, ऐसे मत बोला, बस हम अउते ही अम्मा से कह दे, अम्मो के लिया के आवत है। हाँ बहिनी, तुरंत आ जो, तुरंत आ जो, अब जान ले ना, गिन जात बा समय, उल्टा समय चले लाग बा। अच्छा, हम लिया के आवत है। अब जे दिन जी ले, जल्दी आओ लेकिन। ठीक बा भैया, रख, अब जाते अम्मा से पूछ के लिया के आवत है। ठीक हो रेखवा, रख। हेलो। हाँ। अरे रेखा, हम तो कहे काट दी, कहत रहे। हाँ। माई, कौनो गारंटी ना अब रेखा, मर जाए। अरे भैया। पैसा कौड़ी हमरे लगे ना बा न। हाँ। कुछ होए फूके तापे भेरे के लेत आए। अरे भैया, ठीक बा, कहत ही अपने अम्मा से। ठीक है। रखा। ए अम्मा, ए। का भवा? हमरे माई के बहुत ज्यादा तबीयत खराब हो गई। कुछ पैसा दे देतू, आ तू चलतू, तनी देख लेतू, माई हमार आखिरी सांस गिनत है। चुपई रहू, हट के चली जाऊ, तोहरे माई के देखे जा। अरे अम्मा, तोहू पुरनिया हो जाबू, बीमार होबू, फिर तोहे के देखे आई? चुपई रहू, हम ना पुरनिया होब, हम ऐसे ही रहब। हमें बिना बिना बात के बात जिन बोला, हम मरब ना, समझो? अरे पैसा ना देबू तो चलतू, तू देख लेतू तनकी। चुप रहो, ओके झांकब ना, देखे के बतिये छोड़ा। बाबा, ए मैया। ठीक है बूढ़ा, ना जा तू, हम खुदई जात है, हमार माई बीमार बा। तू कैसे जाबू? बिटिया ना आई बे, बिटिया के ओहर चली गई, के यहीं करे धरे? हवा माजे धोवे के परा बा, खेते में ककड़ी गोड़े के परी बा। तू जात हऊ उहाँ माई के देखे, माई के जाबू त हाथ गोड़ तोड़ नाई, आइबू माई के देखे। नहीं अम्मा, हम जाबे अपने माई के देखे बदे, हमरे रहे ना जात बा अपने माई बिना। माई है दादा। जाए दा, हमें जाए दा, हम चुप मार, चुप मार, बैठ, बैठ। अरे, हमें जाए दा। माई ना जाए दे, माई अब्बे मर जाए, हमरे ना विश्वास बा। अरे, ऐसे काहे कहत हू अम्मा? हाँ, रोऊ जिन। ए अम्मा, कुछ पैसा दे दे तू, मत जा, बाकी पैसा दे दे तू, अपने माई के दवाई दर्पण हम कई दे। एक पैसा न देब, न जाए देब, न जाब। ओ मर जाई अब्बे, हमरे गम ना आए। अरे अम्मा, ऐसे काहे कहत हू? अम्मा, हमें जाए दा, हमें जाए दा, अम्मा। बैठ, बैठ। हम अपने माई बिना मर जाब। अब बोल तो नहीं। नहीं अम्मा, हमका जाए दा अम्मा। छोड़ा अम्मा, हमके जाए दा। तू ना जा, तू मत जा, बाकी हमके जाए दा अम्मा। का भैया? चल, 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 तुरंत बैठ। लास्ट सांस चला, चल। अरे अम्मा, हमें जाए दा, हमरे गाँव से। का? लास्ट सांस चला था हमरे माई के, चला। बिना बात के बात ना, हमरे यहाँ केहू बा ना, हम जाए ना दे। अरे चला, कौनो हिसाब से एडजस्ट कइल माता। अम्मा, हम जाबे, अब तू रोक ना सकबू, जान ले, हमरे माई के तबीयत खराब, हम तोसे ऊपर होके जाबे। हाँ, चल। सारा काम ये छोड़ के जाइए, टंगरी तोड़ नहीं आई। नहीं, हम जाबे। नहीं, हम चलब, चलब। जाए के नहीं बे। चल हट। नहीं बुढ़ा, हम जाबे, अब जाबे, अब बहुत हो गल। अब ना कैसे जाबे? अरे कोमा में चली गई बा। जाबे। कोमा में जाए चाहे अब्बे मर चला भैया, घुमावा। हम जाए थोड़ा, कहाँ जाब? नहीं, हम जाबे। अरे मोरे माई, माई। हम जाबे, हम जाबे। मर जाए ओकर महतारी। आ बनिया, आवा, आवा, चल, चल। हम जाबे। ए, बैठ, बैठ, कुछ ना करबू, बहुत हो गल। ना बैठे दे, ना बैठे दे। मोरे माई, आओ, आगे, आगे, आओ, आओ। चला भैया, हाँ भाई। चला, हम जाबे। ए! हम ना जाबे हम। तू कुछ ना करबू, हम जाबे। अरे, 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 अरे। गई नहीं अब। अहीं हाथ गोड़ तोड़ नहीं आई। गईन माई के देखे, हम ना माई रहे, हमें छोड़ के भागिन। आवे उनका ठेकान लेवे देब तबई जनही। गईन इनकर माई बहुत प्यारी बाटी, हमें छोड़ के गजब चली गईन, हम कुछ ना आई रहे। ये डंडा, डंडा, ये डंडा धरे रहो, यही दुई तीन डंडा ऐसे, ऐसे मारब, टंगड़ी टूट जाए, घर में रहा नहीं दे। हेलो बिट्टी। हाँ माई, नमस्ते। हाँ रनिया, तोहार भाभी चली गईन नैहरे। इतना हर के मानिन नाय, बुढ़ाई बेरी हम का कइ पाइब रनिया, खाना पानी के दे हमें। चली अउतू रनिया। काहे नैहरे भेज दू माई उन्हें? कहत रहे इनकर भैया, कहे माई बेराम बा, चली गई जोरे से नाय। तो जाए मत दिए होतू उन्हें। नाय जाए देत रहे, जबरदस्ती चली गई। हाथ गोड़ हमार देखत हऊ पकड़ लेहे बा। कैसे हमें खाना मिले, कैसे का होए, हमरे समझ में नाई आवत रानी, चली आवा तू। हे माई, अबहिन हम्मे आए तीने महीना भय बा, हम्मे ये बहुत निक लागत जानू, हम आए ना पाइब अबहिन। का कहू? अरे हम्मे ये बहुत अच्छा लागत, हम आइब ना। अच्छा लागत मतलब हम ना समझत है बिटिया, कैसन अच्छा लागत तोके? हे माई, तू कहे रहू ना 15 दिन बाद आइहे लड़किया देखे वाले तो, हाँ? हाँ, हाँ। तो माई, अब उन्हन लोग के मना कइ दू, हम इहरे एक लड़किया पसंद कइ लिए, हमें प्यार होइए वो से। अरे का बिटिया, ई का कहत हऊ? हमार नकिया कटैबू का तू? नाही, नकिया ना कटावत है माई, तबो बियाहवा करबू, तबो करबू। ऐसे अच्छा हम सोचे तोहार कुल खर्चा बचाए के एहरे बियाहवा कइ लेई। अरे मोरी माई हो माई, अब कवन मुँह लगाई के हम उन्हन का कही, उन्हन देखइ आवत रहेन। गजब सोर धोउ रनिया, गजब, हम ना पठाए होइत, हमार अलहनवा रहा तोहइ पठाई दे। अरे माई, रोवा ओवा मत, जानू गोराए तो गए बहुत अच्छे से, तोहार सफल होइगे बा। हे रनिया, अइसन जिन करा, कहाँ देखाइब अपने गाँव देश में मुँह आपन। चला रखा बूढ़ा, फोन मत करू आज के बाद, बताए थई। अरे रखा। अरे बापा रे बापा, ई कवन संदेशा हमइ देहेस, हमार बुढ़ौती खराब केहेस। अपने मन के गई हुई, अपन काव कइ लेहेस रे माई हो माई, हम ना पठाए होइत बल्कि ठीक रहा। अरे राम हो राम, अब तो हमरे बोलिए ही नाहीं आवत बा। हम सेइ पाल के का केहे, एतना उनकर सेवा बर्दाश्त करत रहे, ना जानत रहे हमसे ऊपर होइ जइहीं। अरे मोरी माई हो, अरे राम हो राम, इन्हें हम एतना मानत जानत रहे, खियावत पियावत रहे, टिफिन चोराई के आगे आड़े धई देत रहे, पतोही के हरदम लुलुआए रहत रहे। हरे राम, हमें ये जोरता ही नाहीं है। चलत है ये पतोही के फोन लगाई, देखी ओकर माई ठीक होई आए। हेलो। हेलो। हाँ दुलहिन। हाँ बोला। कैसे हईन माई तोहर, आवा रनिया? हमार माई ठीक ठाक बा। अउ तू ना, हमइ रोटी पानी के देवार केहू नाई बा। नाहीं, हमार माई ठीक बा, बाकी हम बीमार हो गए हई, हमार तबीयत बहुत ज्यादा खराब हो गल, हम नहीं आ पाइब। अरे रनिया, काहे ऐसे कहत हऊ? जब खाए पिए के ना देत रहलू ह, त का होई? हमार स्थिति यहाँ आइके औरो खराब हो गइले। हाँ, हम बहुत बीमार है, हम नहीं आ पाइब। अरे रनिया, ऐसे जिन कहा, चली आवा। काहे, अब खेत ना कोड़ैबू? अरे आपन काम करत रहू ना, का केहू दूसरे करे? अरे तो बीमार रहे तबो खेत गोड़वावत रहू, खाए बदे रोटी ना देत रहू, एकदम मरी जात रहे। हमें माई बीमार हो गइल तबो ना आवे देत रहलू, पर अब हम बीमार हो गइल, हम नहीं आ पाए। अरे राम हो राम। रखा फोन, रखा। बनवत खियावत ताई रही, हम का रोटी के मलकिन रहे का? चुप रहा बूढ़ा, अब रखा फोन, तोसे बतियावे के ना मन करत ह, जानू कि ना? अरे हमहीं अब तनी खराब है। चुप रहा बूढ़ा, रखा। अरे रनिया, हमार बहुत तबीयत खराब, हम उठ बैठ नाहीं पावत हई। बूढ़ा मर जा, आ चाहे जिया, आ चाहे उफर परा, हम नहीं आइब त नहीं आइब, नहीं आइब। आयो माया। अरे राम हो राम, हम आज पतोही के अपने निक किहे होइत ना, त पतोही हमार सहारा बनत। अब त हम पतोहिए के हरदम अबरियाए रहे, हरदम लुलुआए रहे, पतोहिए हमें छोड़ के भाग गई। अब हम का करी, के हमार सहारा बने? हमार त जिंदगी अब माटी होइ गई, अब हमरे कहे में कुछ बा नाय। राम हो राम, ऐसन न करे के चाहे पतोही के साथे, लेकिन हम बहुत गलत केहे रहे। बिटिया के एतना सेवा पालन केहे, बिटिया हमार नाय भई। पतोही के त हम लुलुआए रहे, पतोही कैसे होए? हो राम, हो राम, ऐसन न करे के चाहे, हे भगवान।